अगर हम यह घरे के एकलौता न होइत ना, तो कौनो झुरान गड़ही में कूद के अपन जान दे देइत। लड़किन के लोग बेटा बेटा कहत हन, और हमें देखे इनका लोग के खून झुराई जात है। लड़किन 5 रुपया मांगत हन तो 10 रुपया देत हन। अब भाई हम 5 रुपया मांग ले तो कहीं कलिहे तो लइके रहे, इतनी जल्दी कैसे खर्चा होइ गया? 5 रुपया, इतनी बड़ी रकम का करबे? ऐसा पूछत हन जैसे 5 लाख करोड़ मांग लिए होए ना। पिछले महीनवा तो दिए रहे 5 रुपया, इतना जल्दी खर्चा होइ गया? हे गौ माता, ये लोगों को कुछ नहीं आता। हमरे लड़कन होई ना तो राजा के तरह रखब। 5 रुपया मंगही तो 5000 देबई। लेकिन ससुरा, हमका लागत बा तो हमार किस्मतिये खराब बा। जब भगवान हमार किस्मतिया लिखत रहे तो स्याहिये चुक गई। कोरा कागज नियर ऐसे भेज दिहन, कहन, "जा कल्लू, जा, जिंदगी भर ऐसे ठोकरई खावे।" हे भगवान, कुछ तो लिख दिए होता। वही हाल बा भैया, ना रहे बांस, ना बजे बांसुरी। कहत है कि जोड़ी ऊपर वाला बनावत है, हमार तो लगत बा कि जोड़िए बनावत भगवान भूल गए। सोची थी कहूँ दिल्ली, बम्बई, कलकत्ता चला जाई कमाए, बंगलोरो, सऊदिया, दुबई, राजस्थान, लेकिन का करी, चला जाते लोग हलुकाई जइहीं, अपन मनमानी करे लगहीं। पहली बार जिंदगी में हमरे धोखा भवा है। का बे बेटवा कल्लू, काहे अकेले बरबरात है, हाँ? माहुर अस बैठा हियाँ, भुन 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 लगाए अहा। 2 किलोमीटर दूर तक तोर आवाज जात बाटे, अकेले बड़बड़ात अहा। तनी कौनो समस्या हो तो हमहू के बताओ, ओकर निराकरण करी। हम हैं तो क्या गम है, हम दोनों क्या पूरे गांव में किसी से कम हैं? कौनो समस्या हो तो बताओ। बड़के पप्पा, समस्या बहुत गंभीर है, तू ना समझ पउबे। अरे बेटवा कल्लू, समस्या कितनो बड़ी होए, हमसे लोग से बड़ी नाहीं होइ सकत। हम लोग समस्या से नाहीं लड़ित, समस्या हमसे लड़त है, समस्या से दूर भागत है। अगर बात पैसा कौड़ी, रुपया पैसा का होए, तो उहउ बतावा। हाँ बड़के पप्पा, रुपये पैसा वाली बात है। पहले कहत रहे तू ना समझ पउबे। सुना, एक जुगाड़ बताई थी, घरे के गोहूँ बेच दे, घरे के चाउर बेच दे, घरे के पिसान बेच दे, आटा बेच दे, दाल बेच दे, नून तेल बेच दे, खटिया मरचा बेच दे। हमरे रहते हुए पैसा के जुगाड़ न होइ पाई, तो जिंदगी बेकार है। हमार नाम है बनवारी, हम है सब पे भारी, और नाही रखित केहू के उधारी। सुना बड़के पप्पा, ई टूटा फूटा आइडिया आपन अपने पास रखा, पुराने जमाने वाला। जले पे नमक मत छिड़का, समझा कि नाही? ई सब पुरान आइडिया होइ गए, ई चिरकुटन के काम है। हमरे जैसा शरीफन लायक कौनो होए आइडिया त बतावा। अरे हदरे, शरीफ तही खाली है, हमरो गिनती कइ लेवा कर उही में। अरे बेटवा कल्लू, तू समझत नहीं है, जब मुद्रा धन के कमी होत ना, यही सब प्रयोग होत है। ये बहुत पुराना आइडिया है, है आइडिया पुराना, लेकिन बहुत काम के है। घर वालेन को पतो नहीं चलत, काम होइ जात है। बड़के पप्पा, हियाँ भूख के मारा जीव जात बा, करेजा सूख गया, पेट छपन गया, आ हियाँ आई आज प्रवचन देत हा, प्रवचन हमका मत सुनावा। अरे बेटवा कल्लू, हम तो सुने रहे कि दखिनहिया कंजूसी कइके धन बटोरत है, लेकिन इतनो कंजूसी नहीं करत कि बेटवा के अपने भूखे मार डावे। हाँ, ये तो बहुत गलत बात बा, तोहरे साथे बहुत बुरा बा। हम हरगिज बर्दाश्त न करब, एकर आवाज उठाउब, धरना प्रदर्शन करब, भूख हड़ताल करब, दिल्ली तक आवाज करब। ए बड़के पापा, ए, हियाँ हमरे भूख लाग बा, जीव छटपटात बाटे, पेट छपना जात बा, आ तू हियाँ नेतागिरी छाटत हा। पहली बार, पहली बार कलुआ के साथे धोखा करे है। अरे बेटवा कल्लू, तू गलत समझत हा, तोहरे खिलाफ आवाज उठाउब। बड़के पप्पा, गलती हमही से होइ गई है। पहली बार जिंदगी में हम गच्चा खाए गए, गड्ढे में गिर गए। हमसे पूछेन हमार माई कि खाना लेवे के पैसा, आ हम बक से बोल दिया कि पैसा। हाँ तो ठीक है, तो कहे बढ़िया तो करे, पैसा मिल गयो, अब चल होटल में खाए लेवा जाए, मजा लूटा जाए एकदम मस्त, दिन भर संझा की आवा जाए एकदम टुल्ल होई के। ए, ये 10 का नोट मिला बा, यही में हम भरमाए गए। यही 10 रुपया में का होई? खाली आजकल दू ठो समोसा आई, वो चटनी मरचा ना मिली। अब एहमे तू पेट भरबा के हम? कलुआ तै करिया के साथे साथे महा लंठऊ है। हम सोचा कि 400-500 रुपया के बात होई, बड़ा खुश होई गए कि तोरे वजह से आज होटल में खाए के मिली बढ़िया तंदूरी उंदूरी, एकदम दाल फ्राई, एकदम अंगारा पनीर, मटर पनीर, शाही पनीर। लेकिन कलुआ तै हमरे अरमानों पे पानी फेर दिए। त अबे तक हम तोहका चाइनीज में बतावत रहे का बड़के पप्पा, पूरी बात सुने नहीं, उछरे लागे जैसे पॉपकॉर्न तावा पे उछरे। का बताई, 10 रुपया के चक्कर में धोखा होइ गई। खनवे खाए लिए होए तो पेट भर गया होते, आज यहाँ बैठ के रोवे के तना होते। अब तू हमार मजाक त ना उड़ावते बड़के पापा? अबे कलुआ, तोसे कैसे धोखा होइ गया? तोरे साथे धोखा होइ गया कैसे? उहे तो सोचत है बड़के पापा, जिंदगी में पहली बार कलुआ से धोखा भवा बा। एकर बदला लेब, चुन चुन के लेब। धोखा कलिहे से भवा बा। ऊ कैसे बे? का बताई बड़के पापा, कल सझवा के हमार माई बनाए रहेन खीर पूड़ी, आलू पराठा। ससुर का नाती अकेले अकेले हुर बया, हमका नहीं बोलाया तो धोखा तो होबे करी। पूरी बतिया सुन ले, नहीं फिर गच्चा में जाबे। हम बड़े खुश होए के अपने माई से बोल दिए, "माई, आज तोहार बर्थडे है का?" कहिन, "नहीं भैया, आज एक दिन हमार किस्मत फूट रहन।" हम समझ गए कि बस इनकर बियाहे के सालगिरह है। अच्छा अच्छा, यही हाल सबके घरे बा। और ओए कंजूस नंबर 1 के। तब का भा, आगे बताओ। हम कहा, "मम्मी लियाओ फटाक से एक थरिया पूड़ी दे दे, एक थरिया सब्जी दे दो, एक थरिया खीर।" अ लइ आई पहले हुर लेई। बोलत तो ऐसे रहा जैसे कभो जिंदगी में आँखें देखे नहीं रहा। अब मम्मी हमार एक नंबर के कंजूस, कहन, "बेटवा कल्लू, या तो 10 रुपया ले लो या खाना खाई लो।" अच्छा तब? तब का बड़के पापा, जनते ही हा कि हमका रुपया से कितना प्रेम बा। अरे भैया, रुपया तो सभई के प्रेम बा। अरे यार बड़के पापा, हमका कुछ ज्यादा ही प्रेम बा रुपया से। उ तो जनबे करी थी, तई पैसा का लोभी है। अरे यार बड़के पापा, तू जनता नहीं, वही 10 रुपया के चक्कर में हम एक थरिया पूड़ी, एक थरिया खीर, एक थरिया पनीर का सब्जी छोड़ दिया है, अब भूखे यही। अच्छा, तो वही खाना के खातिर 10 रुपये तू ले लिया, खाना नहीं खाया पूरा? बात ये रहन बड़के पापा, हम सोचा 10 रुपया वहीं ले ले साँझे के, सुबेरे खाना खाए लेबै दम भर के, पेट भर जाई। और तो और, सपवो मर जाए, लठियो न टूटी, 10 रुपयो मिल जाई। हाँ तब का, तोहार होशियारी निकर गई होई। जब सबेर भा हम कहे, "मम्मी लइ आओ खाना दो, भूख लाग बा," तो हमार मम्मी कहन, "लइ आओ 10 रुपया दो तब खाना दे।" कसम से कहत ही बड़के पापा, हमार करेजा फाट गवा। अरे बाप रे बाप, तब तो तोहरे साथे बहुत बड़ा अन्याय भवा। हाँ बड़के पापा, भवा तो बहुत बड़ा अन्याय हमरे साथे। तब कल्लू, आगे का का पिलान बा? अब बड़के पापा का बताई, इलान पिलान भाड़ में गवा, सुबेरे से भूखा है, अगर हमका चिरेबा तो खून न निकरी। ए भैया, तू सबके चूना लगावत है, आज तोहका चूना लगा देहन तोहरे घरे वाले। दखिनहिया एक नंबर के होशियार बा, पैसवा ले लेस, खनवा नहीं दिएस, बतावा। अच्छा बड़के पापा, अब आइ गया है तो यही बहाने हमका चाहियो मिल जाई पिए के। रुका भाई, मंगावत ही। मम्मी, ए मम्मी, चाह लियावा तनी दुई कप तो, बड़के पप्पा आए हैं। का है रे, काहे चिल्लात है? हम कहा बड़के पप्पा आए हैं, तनी दुई कप चाय बनाए देता है। बड़के पप्पा बहुत दिन बाद आए हैं, खुश हो जाते हैं पी के। कहत हैं तोहरे हाथे के चाय बहुत बढ़िया आवत है। हम जात हई गोबर फेंके, अगर तोर पिए के मन हो या तोरे बड़के पप्पा के पिए के मन हो तो दोनों जने जा मिल के चूल्हा जलावा, अपन चाय बनावा और पियत जत जा। देखत हा बड़के पप्पा, साफे ऐसे इनकार कर दिहिन। हाँ, हमें तो कबो कबो लागत है कि हमार असली माई नहीं है। अरे कल्लू बेटवा, ऐसा सब शब्द ना बोले चाही। मजबूरी है, घरे में अकेले ही है तो काम धाम सब नहीं करे के पड़त है। टाइम नहीं बा, नइकार दिहिन, ओमे कौनो बुरा ना माने चाही। टाइम नहीं बा उनका दखिना के, तोहईं बनाई दो। ई का कहत हा बड़के पापा? अब हम इतना हमार दिन गिर गवा कि हम चाय बनाई, अब हम चाय बनाई? अरे यार, चाय बनाई देबे, छोट हो जाबे। अरे बड़के पापा, छोट होए वाली बात नहीं है। बात यह है कि इतना बड़ा हो गया, आज तक हम कबो भात नहीं बनाए, चाय बनावे की बात करता है। अरे यार, ई शब्द जिन बोल, चाय तो हमहू नहीं बनाए पाए, नहीं तो तोर कुछ सहायता मदद कइन दे। बड़के पापा, तोहार बतिये खाली तीस मार खान वाली है, बस कुछ आवत नहीं, जहाँ पहुँचा तो बस पंचायत करे लागत है। पंचायतिया नंबर 1 के है, तोहका तो प्रधान होए चाही, चार मनई आगे पीछे घूमत रहे। अरे यार, कौनो प्रधान से कम ही का? देख बेटवा कल्लू, हमका चाय नहीं बनावत, तोका नहीं बनावे आवत, लेकिन तोरे पापा के तो बनावे आवत है। हद होइ गया यार बड़के पापा, अब दुई कप चाय बनावे के बरे हम उनका परदेस से बोलाई। वही कहावत हो बड़के पापा, जितने के मुर्गी नहीं उतने के मसाला हो जाए। अरे बौराई है का एक नंबर के तई, हाँ? अरे बोलावे का जरूरत है, फोने से पूछ ले कैसे बनी। हाँ, ये बात में दम बा। हाँ, हाँ यार, घंटी जात बा, जात बा घंटी। ऐसे जिन लबलबाहा हो, ऐसे खुश जिन हो, हाँ? नहीं तो का पता चला फोनवा जिन उठावे। सही में बे कलुआ तो एक नंबर के है बहा है, ऐसे तोका नहीं लोग परेशान करते हैं। हेलो, हाँ भैया, पाए लागो। हाँ, हाँ, खुश रहा। अरे यार, ऐसा ना कहे चाही। भैया, हम हरियाणा में हई ना, तो यहाँ ऐसे बोला जात है। और बतावा, का हाल चाल बा? सब ठीक बा, ठीक बा, सब कुशल मंगल है। बस एक बात गड़बड़ है, खाली है कलुआ के तबीयत ना ठीक चलत बा। मैं का हो गया, हमहू तो कुशल मंगल ही है। चुप रहो बे, कुछ पैसा मांग ले, यही बहाना चूतिया बनाए के तोरे पापा से। अरे का होइगा कलुआ के? कलुआ के चिकनगुनिया बुखार पकड़ लेहे बा, कुछ पैसा वैसा भेज देते तो ओकर दवाई करवाई देइत। राम शरण डॉक्टर किहाँ ओका भर्ती उर्ती कर देई, 4-6 दिन बरे खून जांच करवाई देई। वैसे खून सूख गवा बा ओकर, 4-6 लीटर ओकर के अंदर खून चढ़वाई देई। अबहीं तोहरे मोबाइलवा में भेजत ही, गूगल पे, फोन पे, पेटीएम, चाहे जौने पे हम भेजत ही, ओकर दवाई बढ़िया से करवाई दे, कुछ होई ना चाही। हाँ, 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 एकदम ठीक करवाई देत ही। बड़के पप्पा, तू तो एकदम जमाई दिहा। एक और जरूरी सूचना रहन। काव, जल्दी बतावा यार, ड्यूटी जात ही। यह कि चाय बनावे जात ही, कई सीटी लगाई? अरे यार मर्दवा, एकदम लंठई है का, बकचोनरई है का? चाह कुकरे में नाय बनावत, कराही चढ़ावा, कराही। चला ठीक बा, कराही चढ़ावत ही। आगे ओहमे कवन कवन मसाला डावे के पड़ी? अरे मर्दवा, ओहमे चाय मसाला वसाला नाही पड़तै। तब का परत है? चाहे में चीनी, चाय पत्ती, दूध, लवांग, गोल मिर्च, अदरक, यही सब पड़त है, मसाला नहीं पड़तै। हाँ, जानत ही। अरे लोग कहते न शहरवा में के मसाले वाली चाय। अरे यार, फिर लंठाई वाली बात करता है, वो मसालेदार चाय बोला जाता है, अदरक उदरक पेस्ट रहा तो ओमें डाला जाता है। हाँ, हाँ, जानत ही। तोहसे बड़ा ही हम, हमका इतना ढेर के मत चोखा नहीं आई बतावा, समझे कि नहीं? पूछ का लिहा यार, तू तो हमका ढेर के पंचायत करे लागे। का बताएन बड़के पप्पा, हमार पापा। ध्यान से सुन, जा एक कराही पानी चढ़ाई दे, आधा किलो चीनी, एक पौवा चाय पत्ती डाल दे ओमे, लवांग, कपूर, अदरक सब कूट के डाल दे ओमे। चलत ही चाय बनावे, देखी त कैसे बनत है। अगर चाय बन गई तो चाय के दुकान डाल देबे। भैया बहनी लोग, वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा होय तो शेयर करें, कमेंट करें, लाइक करें। चैनल पे नया होय तो चैनल के सब्सक्राइब करें, घंटा वाला बटन जरूर दबावें। आज हमार कलुआ गवा बा चाय बनावे, और चाय का तरीका हम बताए हैं कैसे बनावे के बा। अगला वीडियो में हम तोहका कुछ और बनावे सिखाउब। चलत ही, जय राम जी की।